गल्ली कुच्ची में का हेरी यार। अरे बड़कना, केतना दौड़ा डारे तोका आज हेरत रहे। का जोगिंदर, कब आयो? आवे तो भाई कलिया तो आए ना। पहुँचत पहुँचत गाड़ी वाड़ी निकाल लिया ना। वाह भैया। और? बढ़िया है, तो नंबर प्लेटो नहीं मिला। अरे भाई, तुरंते निकाले नहीं तब आए, तब कहाँ नंबर प्लेटो नहीं? पैसा सही करेगा भाई। हाँ। का करत हो? पीओपी ठेकेदार है। पीओपी ठेकेदार हो? हाँ। और? बढ़िया है। का हेरत रहे हमें? अरे काम रहा तनी भर यार। हमसे कौन काम? असल में यहाँ कुल बहुत बड़ा काम मिल गवा है। हाँ। है? तब? तो आदमी जरूरत रहा। तो आदमी तो हमें संपर्क में यहाँ है। अब तू जब आदमी ना संपर्क कर पेबे तो हम यहाँ कहाँ रहित, हम कह पेबे यार। तो चलो मिलवा दी, लेकिन भाई हमको कुछ पैसा चाहिए। पैसा? क्या पैसा? कमीशन भाई, लड़कन का भेजब। अरे ये है कुल बचा रहा। देखो, लगन चलत है, लगन चलत है। हाँ। सब लड़के तैयार व्यार नहीं होते हैं, अब उनका मनाइब जनाइब तब वो जाके लिए तैयार हुई है। तेल मुकवा लगेबो, मालिश करबो। तेल मुको की बात नहीं है भाई। हाँ। लगन चलत है। चल ठीक है, खर्चा पानी दे दे, काहे परेशान है यार, जब इतना कुल कमाए है तो कौन दिन रात करती? तब खर्चा दियो तो चलो, ये लागे हम बात कराई दी। हाँ, दे दे, चलो, सेट पक्का करवाई है। थे। पक्का? पक्का, तुरंत सेट करवाई थे लड़का। चलो, चलो, ठीक है, बैठो। ठीक है, ले चलो। बढ़िया गाड़ी ले लियो यार, ये मजबूत गाड़ी होती है। का करी यार, पहुँचे तो साले गड़िया आप बहन लाए तो ले लेना यार, नहीं तो दिक्कत हो जाई। अरे यार, तोहरे रोडवा कितना बुरा खराब है यार। भाई, रोडवा तो खराब है, ये प्रधान है हरामी यहाँ के। हाँ। का कही बताओ? यार। का बताई, प्रधान हरामी है। जी तो इतना कहते ना कि उनका पटक के मारी सारे। अब की वोट वोट झाट ना दे, पैसा ले ले, वोट एक झाट ना दे। हैं? इतना हरामी प्रधान है यहाँ के कि तुझसे का बताई भाई। के जात हो बड़कन? हम निहालू काका के यहाँ लेके चली थे, उनके चार पांच लड़के हैं। चार पांच लड़के हैं? अरे सत्यारा तो सिर्फ लड़के पैदा करत हैं मैं। वह मत दे। और का? अरे तो काम लायक है कि कुल छोटवारे? छह लड़के हैं, जब मतलब चार लड़के बाहर हो गए, तो दो लड़के हो, उनका सिर्फ भाई जिया है, पाले हैं, वही खातिर रखे हैं। कुल काम करे वाले हुए का? हाँ, काम करत है, कब्बो कब्बो जात है कमवा पे। बहुत जानकार लड़के उनके हैं भाई, हैं? अब देखो भाई, तोरे काहे मनाई थे। भाई, बहुत ही। राज, राज यार। यही घरा निहालू चाचा को, यही वाला घरा। ये घरा हुआ है? हाँ, यही घरा हो। रोको बढ़िया भाई। चलो ठीक। ये बैठा तो है। बहुत ही अड़बियड़ रास्ता लइ आवे यार। प्रधानी का हरामी, क्या चक्कर तुझसे कहीं मार अब्बे हो जी प्रधान से तुरंत। चल भैया, चल, हाँ। चल। का हाल है निहालू चाचा? हाँ, बहुत बढ़िया है भैया, अपन कहो। हाँ, ये और भैया, काका का हाल चाल तो हमार ठीक है। अरे कहो भाई, और हाल चाल? ये हमारे रिश्तेदार हो। भैया, नहीं पहचाने नाहीं, कहाँ रहा? अरे बकवा नहीं रहत है। बकवा रहत है ना? हाँ। अच्छा, हाँ, देखे हन, हाँ। ये छोटे रहे तब भाग गए रहे परदेस। यह मतलब। और पीओपी बहुत बड़ा बन गए हैं ठेकेदार। ये? हाँ। अच्छा, तब तो भाई। तो तोरे कै लड़के हैं अभी? भैया, हमरे तो छह रहे, लेकिन दुई तो इतने टाइम देखो, चार ठो भैंस राखे हैं। हाँ। अब यही नाते से दुई लड़कन के यहाँ, एक लड़का तो यहाँ फिक्स राखी थे एकदम। अच्छा। यही नाते एक लड़का हमार मने मिस्त्री है, आधा हाफ या जितना भी हुए, वही बताए पाई। हाँ भाई। वका भाई लड़कवे जाने कितना मिस्त्री हन हम। बिल्कुल। वका वो बताई, लेकिन भैया का ना है, एक लड़कवा के ही राखी थे एकदम फिक्स। तो चारों बाहर रहे का? चार बाहर हैं भैया, बस दो जने बचे हैं, हम नाहीं ज्यादा करी तोरी थे, हमें कोनो तुहू हो बुरबक। अच्छा। हाँ, देखो, दुई लड़के बचे, दोनों का भेज दो परदेस। ये है बहुत बड़ा ठेकेदार। हाँ। और लड़के पैसा कमा के हुआं भेजे, तू दूध बेच के पैसा अलग कमाओ, ई घर कोठी बड़ा बनवाई लियो। हाँ, तो अच्छा, हाँ। तो भैया, ये दिमाग में हमरे नाहीं आया। ई तोरे दिमाग में भाई, हमरे जंगलो है। हाँ। भैंसियन का तो भाई हम संभाली लेब। भैंस अभी संभाल लेओ। भैंस का हम अपने भाई संभाल लेब, इतना हमरे जेवट है, भूसा भरा है सात आठ टाली। बस। अच्छा, अरे नहीं का, तब दोनों मिला का भेज दी, तब रुपया दबाई मिली। दबाई रुपया मिल जी तू। अच्छा। और गिनो थुक लगा के ले लपा लप दे दपा दप दे दपा तो मजा आई गया। हाँ। तो भैया ठेकेदार। तो लड़का में कहाँ है? हाँ, बताओ काका। हाँ भैया, हमार कहना है, दुई लड़के हमरे हैं बाबू, और लेके जाओ अपन जिम्मेदारी के साथ उनके देखभाल करो। जिम्मेदारी बिल्कुल हमार है, तू के लिए तनिक भर चिंता ना लियो। अच्छा। हाँ, जिम्मेदारी पूरा हमार है। तोहार है? हाँ। तब बाबू दे देवे तुम्हें दोनों लड़कन के, लेकिन ये तोहार लड़के समझ लो, हमार लड़के, तोके लिए तो चल। हाँ, ठीक है बाबू, ठेकेदार हमें सही देखा, सकले से देखात है अच्छा। सकल से अभी नई गाड़ी लीन है। अच्छा। तुरंत जैसे आए, तुरंत नई गाड़ी बंधाई है तुरंत। हाँ, नाहीं, बहुत जने रहत है, खाहू नाहीं आटत है, बन जात है ठेकेदार। नहीं, ठेकेदार अब तो देखेन नई गाड़ी। अरे, काका। और फिर देहियो दशा, कपड़ा हैंडसम पहिरन, एक चीज में यहाँ वैसे देखा, सकल बतावत है कि बिल्कुल। तो अरे, हम तो कहते उन रहू लड़कन का बोरा के मेरे लगा भेज दियो, छइयो मिला कहीं। हाँ, तो वो तो 2 मिनट ले जाओ, तो हाँ, देखी कि आगा पीछा कि मैंने कौने में हमें लड़कन ओकर था और तैयार। आगा तू जैसे पीछा। भेजो, 4 दिन बाद तू मोटरसाइकिल निकाल लियो। वहाँ से पैसा भेजा, किस्त जमा करो, देहला पाला, देहला पाला, देहला पाला। तब तो मजा आई जाई भैया। तुरंत गाड़ी निकालो। तब मजा आई जाई। हाँ, तुरंत। हाँ। लड़कन का तुरंत निकालो गाड़ी, बाकी खाली पैसा भाई, कुछ ना कुछ तो ही एडवांस दिए के पड़ी, काहे से कि इतने टाइम हमारे एडवांस, एडवांस तुरंत लियो। अच्छा। काका, तू खाली मुंह खोलो, कितना चाहिए एडवांस? हाँ। खाली लड़के ना तो ज्यादा नहीं, कर्जा देखो, लड़कन का कर्जा में डुबाई देबे तो वहाँ हर वक्त ठेकेदार देते रहिए। सुनो, अगर हम 50,000 लेंगे, हाँ। तो 50,000 में पटवत भरे तो फिर फोन में लगाए, "भैया पैसवा दे दियो।" तब भैया पैसवा वहाँ दिहिन जब, वहाँ जब दे, तू दबा तो पैसा तू का गाड़ी में खोस लिया? अरे सुना करो, ई जो नेउतवा हकै, ये 20,000 रुपये से कम लागी नेउता हकै, दूधवा उधवा तो मानो खर्ची बर्ची चलत है, तब लड़कन से मांगी थे, तो 50,000 पटवे में उन्हें 2 साल लाग गए। तो बोली, "भैया, फिर 2 साल में तो हम मांगते रहब, तो वो पटे नाहीं पइहैं, तो ज्यादा नाहीं ले भैया, हमें 10,000 रुपया दोनों लड़कन के पीछे दे दियो।" ले तुरंत 10,000। और ओकरे बाद में यहाँ भैया का ना है? इन्हें 10,000 रुपया दियो। ले लो 10,000, और खट से 10,000 रुपया ले लो। लड़के कब जियो तू? परसों काका जाए के है, एकदम 100% कलिया जोन है, तैयार रखे रहो। अच्छा। और परसों चला जाबे। तो बुलाई लड़कन के ना अभी ना। लड़कन का बुलाओ। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। हाँ, बुलाई हो। ए, बुलैया। अरे पप्पा। हाँ, दोनों जने आओ, यहाँ आओ। का भाई? अरे, यहाँ आओ, ठेकेदार आए हैं। ठेकेदार आए हैं, ये बैठा है, देखो, के अरे, हो? ठेकेदार हो भैया, के हो ठेकेदार? ये हो ठेकेदार? अब देखो। या ठेकेदार बैठा है। का ये हुआ? तोहर शकल ना है ठेकेदार लायक, तू ठेकेदार दिखात हो। तो लड़कन के तनको तमीज नहीं है। अरे, तमीज से बात करो, ये नहीं तो लेके आए हैं, नहीं तो घर द्वार जानते नहीं रहे। अरे, बहुत ठेकेदार देखे ना सब। गू काछत काछत पूरा जिंदगी बीत जाता है, तोहर जिंदगी ना तोड़ते। हाँ, तो भैंस चार ठो राखे हैं। ठेकेदार बहुत देखे हैं भाई। भैंस चार ठो राखे हैं ना, जिंदगी भर तो याद है भैया, तो भैया, वहाँ चल के काम करे के बाबू। काम तो भाई बहुत करे हैं। बहुत नाहीं करे, पीओपी के काम करे के। प्लास्टर ना भाई, पीओपी काम करी थन यार। 1 मिनट, पहले मैं बात करे दियो। मिस्त्री हैं। बताओ, तू बताओ भाई, हम नहीं समझ पाए। पीओपी में का का काम करे? तो जैसे मतलब जिप्सम बोर्ड और ये जिप्सम बोर्ड, पानी पतरा सब लगाए ली थन। दीवार पर पूरा पीओपी कर ली थन। मतलब फुल कारीगर हो? फुल कारीगर। और तू भैया? ना। अब भाई एकरे बारे में यहाँ तो कमवा नहीं जाना है। ना जात है। भैया हमरे ही रहत हैं। हाँ, ये तो जिंदगी भर गोबर बहाई से। हाँ, गोबर बहाई। ये तो ये गोबर बहाई, हाँ, हेल्पर ही के लिए है, इनके हेल्पर ही के लिए दोनों हाँ, हेल्पर ही के लिए, हाँ, हेल्पर ही के लिए। तो एक साइड से मार लियो। एक हेल्पर। बस। लड़के काका, सुनो। तैयार हो जाए, जाए। पहले बतिया सुन। अबे तो हमरे जंगरा है ही है, हम कह लिए। हाँ, तू जा, तू जा, तू कहाँ जाए के का? हम चार भाई संभाल देबो भाई। अरे यार, कहूँ नेपाल ना जाए के भैया, ना लंदन अमेरिका जाए के, इंडिया में रहे के, इंडिया में भैया। इंडिया में तो रहे के भैया, इंडिया के कौनो ऐसन कोना ना है कि जहाँ हमार पीओपी काम ना होत हुए। अब कहाँ तुम्हें भेज दी, ओका तो हमरे लेके चलबो, तब हम बतइबे। अरे, हियाँ से बात समझो। फाइनल करे रहा था, अगर तोहार काम मतलब है कि तुम फाइनल करे मतलब है। बैठो, बैठो, बताइए, बैठो। अच्छा, ये सब छोड़ो भाई, पहले पैसा क्लियर कर लो, कितना दो। नहीं, पैसा भाई लाख ना बाजे। 1 मिनट, हम बताए थे, पैसा तू ना बचाओ। ये चक्कर भाई, हम गए ना, ऐसे मेरे रिश्तेदार रहे भाई, पैसा लास्ट में 500 के बाद मेरा 300 रुपया दीन। सुनो, पैसा के बात पीओपी में होते ना है। हमार बात सुन लियो। हाँ। आप जाबो, हाँ। काम करबो, आपका काम हम देखब। अगर 150 लाख है, 150 पैबो, 500 रुपया लाख है, 500 पैबो, 1000 रुपया। फुल यार। अरे मुँह से कैसे मान लेबे काका, तू बताओ। हाँ, नहीं, नहीं भाई, काम देखो। काम 2 दिन काम करके दिखाई दियो। आज सुना जाए तो जब काम करके दिखाओ बात नहीं। अब अगर 1000 लाख हो, 1000 पैबो। अब अगर हमें तू पसंद आए गयो, तो तुम्हें पूरा पूरा वह दे देबे, कह के हमें कमीशन पर दे दियो। हाँ। बस तुरंत गाड़ी निकाल हाँ, लेबर चार्ज पर ही, हाँ। ठीक? हाँ। तब तो भाई हम ठेकेदार हो जाबे यार। हाँ, तब तो हम ठेकेदारी हो दे दिए भाई। हाँ, लेबर चार्ज लेकिन काम जो है ईमानदारी से होना चाहिए। एक जने हेल्पर रहो, और एक जने बस रहो, काम है, मिस्त्री। और दबा के करबो तो कुछ नहीं तो 3000, 4000 रुपया रोज दोनों जने कमा। हाँ, ठीक, पक्का है। हाँ, वहाँ जाओ तो पहले बताए देते हैं। अब वही में हमारो कुछ 1500 बच जावा करिए। हाँ, अब दुनिया के झाम तो तुम्हें 100, नहीं रही। 150 आदमी हैं काम करे वाले। ए चच्चा, बतिया सुन लो, हुआँ जाइए, तो छिंदरई ना करिए। भाई, ये सब नहीं, नहीं, वैसे लड़के हमार ये सब नहीं होते भाई। वो लड़के हमार नहीं है भैया। कहूँ छिंदरई कइ बप्पा बैठा हमार, सब ना तुरंत साइड छीन जी इनके। हाँ, नहीं, नहीं, गलत नाम बर्बाद हो जी भाई। बप्पा बैठा हमार, सब ना बोलो भाई, गलत सब। नहीं भाई, जौन बात है सामने क्लियर कर लियो, बाद में हमारे रिश्तेदार नातेदार सुन के शर्म लागत। लड़कवा थोड़ा चहक बहक देखात है, ये लड़कवा शांत देखात है, का बात शांत है? अब जिंदगी भर गोबर बहुआन है, चार भैंस राखे रहे हैं। तो अब आखिर ये बताओ, गोबर से तू ही बताओ। अब ये का चक्कर परदेस वाला कथे गए हैं? ए, तो ये लड़का दो तीन चक्कर गए है, कहूँ कहूँ भाग के आए, कहूँ कहूँ भाग के आए कि को पैसा नाहीं ला है, कहूँ कुछ के से, अब की है कुछ पैसा ला रहा तो अपने लफड़ई में कुल उड़ाई दी। तब तो टोपी पे ए, एके पैसा सारा रोक के चच्चा के दियो, इनके तनी से सेहत बनवाई दिया। एडवांसवा जौन दिए कोई तो हम्मे दे दो, दोनों जने कहीं आप इनका दे दो भाई, और छुट्टी मिले, लगे। अच्छा चलो ठीक है, हम कितना कर दिए, 10,000? बस गूगल पे। हाँ, बस ज्यादा नहीं, ज्यादा नहीं। गूगल पे पर कैश दे दो। लड़कन का हम्मे भाई बेचे के ना है, ज्यादा नहीं लिए भाई। हाँ। जाए तोहरे क्या करिए, अपन दिहो लिहो, खाना वाना ना का, का? अगर कमवा बढ़िया से करत हैं, हाँ, तो 15 दिन के बाद मोटरसाइकिल नया निकाल लिहो। हाँ। कमवा तो भाई बढ़िया से करा तो हमहू चलावे सीख लियो। हाँ। और तोहरे तो चलइबे करबो, अइबो भर्रा। ए। 10,000 रुपया इन्हें दे दियो। ये हरामी सारन का ना दियो। हाँ। अब रंडीबाजी पूरा पैसा उड़ाए दे। नहीं, नहीं, जान भाई, लड़कन के बाद। पैसा तो हमें चाही बाबू। हाँ। 2000 हमको दे दियो जाए। हेलो। पैसा हमें चाही बाबू। खर्चा दे दियो हमें सब। पैसा हमें चाही। और वो तो जाए रखबो तब देबे कर भाड़ा वाड़ा। परसों सुनो काका, हम परसों अइबे। ठेकेदार तू देबो भरवा, फिर एन्ने सबका ले जाबो। अरे हम लिहा जाबे, वो अलग चीज है, ओकर हाँ, सामान लेके रखो। अच्छा। और भाड़ा किराया ये लगा के लेके जाइए। हाँ। तो के तू चिंता ना लियो भाई। हैं? पसीना ही लागे आवे लाग रुपया जब जाए, सही बात है, रुपया में गर्मी होत है। गर्मी? भाई, गर्मी तो। सुनो, एन्ने परसों तैयार हो के परसों में अइबे। परसों? हाँ, परसों। परसों कै बजे? ठीक, तो ठीक है, चला जाए। बताई दो भाई, तैयार। परसों 4 बजे शाम के टाइम अइबे। वो लड़को बताई दो। हाँ, भैया। सब सुनते हैं। 4 बजे शाम के टाइम अइबे। रेडी रहो, अपन कपड़ा उपड़ा पैक वैक करके। हाँ, सब पैकिंग किए रहो। सजवा के 8 बजे ट्रेन है। ठीक। ठीक, टिकट उकट निकाला, कंप्लीट है। हाँ। आप आयो। कंफर्म है? कंफर्म है। तब ठीक। सब। अरे तुरंत पैसा दे तो घप से तुरंत काम हो जाता है। हाँ। तो ये 10,000वा दिया ने के भाड़ा वाड़ा हम अपने लटके हाँ, चितरई ना की हो बाबू, ठेकेदार हम कहाँ से करबे, बताओ, हम तुम्हें 10,000 दिए हो जाए थे। ना, वो है तोरे लड़कन के खवावत, पियावत, थकावत, मुक्तावत, भाड़ा किरावा दियत लियत लेके जाए थे। चलो, तो मन तो बाजब तो हम बाजब। ए जोगिंदर, चलो, हमें तनी काम है। चलो, चलो, ठीक है। हाँ, भाई, हाँ, ठीक है, ठीक है, चलो, अच्छा, ठीक है भैया। तब पप्पा के आवाज आए। ठीक। ठीक है भैया। ठीक है काका, चलिए। ठीक है भैया। चलो, चलो। चलो भैया। चलो भाई, चलो। तू हो हरामी, तो ते हाथ लगा। हे भैया, तै एक ठो चाय दे दे तो। तुम्हें कहूँ देखा लागत है तनी मैं। देखा हो भैया, आवा जावा कैसे थे अक्सर चौराहा। कहाँ रहत है? अरे हम तो यहीं बगलिए में रहते बढ़िया। कौन काम करते हो? यूपी ठेकेदार। यूपी ठेकेदार हो? हाँ। आदमी भी तो तुम्हें चाहिए करी। बहुत आदमी चाहिए भाई, भाई आदमी। भाई आदमी हमारे संपर्क में यहाँ है, दुई मिला। लेकिन हम 5000 रुपया लेब तो तुरंत ही भेज देब। हाँ तो ठीक है, ले लियो, भेज दो, तुरंत भेज दो। पैसा 5000 लेब। हाँ, ले लियो, बिल्कुल। भेजे बाहर पैसा मेरे हाथ में दे दियो। बिल्कुल, हाँ, तू चाहे कैश ले लो, चाहे गूगल पे कर दो। नहीं, गूगल पे वाला सिस्टम नहीं है, कैश वाला सिस्टम है। और तुरंत भेजे, तुरंत कैश ले ले। ठीक, ठीक, ठीक। तैयार लौंडे बैठा है। हाँ, तो ठीक है, चलो। चाय पी ले, तुरंत चलो। चलो, चलो, ठीक है, तुरंत यही लागे। आराम से बैठ पियो भैया। आराम से पीते भाई। तुम्हें दिखाई दी, तुम्हें आदमी काम बहुत जल्दी है। चलो, दिखाई। रहा दो, बाद में चाय पी ले भाई। ठीक है? ठीक है। तो गड़िया ना है अपन? ना, गड़िया तो रहा, लेकिन हमारा भेवा लेके चला गया है। तो चलो, हमारे गड़िया चला, चलो, चलो, ठीक है, चलो, ठीक है, चलो। यही घर हो? हाँ, यही इन्हीं के यहाँ दो लड़के हैं भाई। चलो, देखा जाए बाबू। आओ भैया। आ, मिलवाई देते हैं। चलो। अब तुरंत चलो। ए निहारो चाचा। का हो भैया? का हो भैया? का हो बाबू? अरे थोड़ा काम रहा। और तो का, मैं थोड़े काम रहा तो मैंने बताओ भैया, कैसा से तो बिहान भाई जाए के लड़कवन कहिया, तो आज इन I गयो तो चलो ठीक है। का हाल चाल है? बढ़िया है। बिहान उनके पास से ना भेजे। तो काल भेजे के रहा भाई, तो आज आई गयो। हाँ? आज इसलिए आई गया। हाँ। ये है बहुत बढ़िया ठेकेदार। अच्छा, अच्छा। जियो, जियो, खुश रहो, खुश रहो भैया। और ये तोरे लड़कवन के सैलरिया बढ़ाई दे हैं। ये? हाँ, 600 रुपया जौन बेगरिया ओके दे हैं और 600 रुपया, 700 रुपया ओके कारीगर बक दे हैं। अच्छा। ये बहुत बढ़िया ठेकेदार है। 2 महीने में कारीगर बनाए दे। हाँ। अच्छा। हाँ। वो 700। जौन गोबर उठावा रहा, तौने का? वहू बनाए दे। हाँ, तो भैया मिला यहीं रहा था, गोबर ओबर उठावा रहा। ये नहीं आए, काहे लागे, तो दोनों लड़कन कहिया हम कहेन कि चलो जाए दियो, और चार अभी बाहर। अच्छा। वन्ने ओपी ओपी में है, और जो अगर ठीक ठाक से लेन देन करबो ना, तो वन्ने उनका भेज दे, फिर वही लागे रुपये के बौछार आ। अरे, पगार देते हैं ज्यादा। अच्छा। वो है रिश्तेदार, हम ना मुँह बोल पाए। का बोली भाई? ये कहते कि लाए हो बेइज्जत करे खातिर। अच्छा। ये ठेकेदार बहुत बढ़िया है, पहचान है ठेकेदार हुआ। और बहुत बड़ा बड़ा ठेका उठावत है। अच्छा। ठीक है? ये तो लड़कवन कहिया जौन बेगरिया है, जौन तोरे खियाँ गोबरा बहावत है, ओका 600 रुपया दिए हैं, और जौन कमवा करे जात ओका 700, 800 दिए हैं। अच्छा। तब अब अगर चार पाँच लड़के हों, अगर भेज देबो, तो तोरे के यहाँ रुपया गंधाई, इतना रुपया आई जाई। अच्छा। हाँ। ले, हाँ, तो तुम्हारा भर भर पैसा। तुम्हें कहूँ देखे हो, हम देखे नहीं, चिरकुटिया और कुटिया के बीच में कहूँ देखे नहीं, हमें लागत है चढ़वा वढ़वा तो नहीं घर। हाँ। आपका? हाँ, तो चढ़वे तो रही थे हम। चढ़वे रहा तो? हाँ। तब तो चिरकुटिया में देखे ना। अच्छा। हाँ, अरे चिरकुटिया में। इनके दादा बाबा सब पीओपी ठेकेदार, सब, बहुत सब। बड़ा है यार, बताई तो है, तब तो लेके आए कि जल्दी बड़ा आदमी बन जाओ भाई। हाँ। ठीक है बाबू, तो हम अभी इतना तो जांगर है ही है, गोबर हम चार भैंस के उठाए के और चार भैंस, अब देखो भूसा भरे ना हम, तो भैया कहिया भेज दी लड़कन कहिया बताओ। बताओ भाई तू ही। अरे आजे आधार कार्ड दे दियो, आजे हम भेज दी, फ्लाइट का टिकट निकाल दी, आजे चला जा। फ्लाइट का टिकट? हाँ। तो भाड़ो तो ज्यादा, बहुत गरीब आदमी। वो हम देख लेबो का ना, तू टेंशन लियो। हाँ, वो है, काहे मतलब? है बड़ा ठेकेदार, तू के बात करते हो? अच्छा। एक सब तो हमार लड़को है, लड़को आई गए हमार। आई गए? हाँ, लड़को हमार आई गए। ये दोनों लड़की। या दोनों जने हुए भैया लड़के। अबे तुम्हें फ्लाइट से भेजी थे बम्बई से। देख लो, ये मेरे बात करता है। एक तमीज उमीज नहीं है तेरे को। अरे भैया, नहीं हो सवा हमारो बहुत ज्यादा खरखर ये लड़का है हरामी थोड़े, एक बात नहीं, हम तो काम जाना है। चलो ठीक है। टेंशन ना लो। काम जाना है। ठीक है, ठीक है, सिखा दे, हाँ। फ्लाइट से तो भैया गोबरे खाली उठवाएं। अरे, कौनो दिक्कत ना है। हाँ, तो इनके पगार 600 रुपया में फिक्स है। यही लागे से। हाँ, काम वाम पूछ लो भैया इनसे। अच्छा, बताओ, का का जानत हो? देखो भैया, प्लाई बोर्ड लगाई ली थन, ठीक है, पीओपी कर ली थन, इतना काम जानी। बस। हाँ। तोहरे काव काव काम चलो, है, कोनो बात ना। हमरे पास पीओपी में जिप्सम बोर्ड, जिप्सम बोर्ड लगा ली। हाइलेक्स बोर्ड, हाँ। पीओपी माल चढ़ाए वाला, कुल काम आवत है। यहाँ तक कि पेंटो को कम उठा ली थे। जे गोबर कहा था ना, एकदम पुट्टी लगाए जब बनावे कि खाली पुट्टी करो एकदम से। पुट्टी करी था लड़का, गोबर उठा के ले आओ। इतना बेहतरीन। कलर पॉइंट में, हाँ। कलर में चला जाए। कलर में चला जाए। हाँ, जौन कहिए जौन काम देवे। अच्छा। हाँ। तब बाबू सब अरे ठीक है, ले जाओ। जवान जी, ये पैसा होते खरी। दलाल तो नहीं। तो दलाल कौन बात करी? रोज लेके आओ थी। रोज लेके का आई थे? दिक्कत ना हो। अरे भाई, कहे के मतलब ये है, वो ट्रेन से ले जाते हैं, ये फ्लाइट से ले जाते हैं। अरे भैया। फ्लाइट से जाए तो सपना रहा हमारा। हाँ, तो चलो। हम तोरे ओके बारे में बात करी थे। अच्छा, तो एक बात बताओ। हाँ। जौन ऊ रुपयवा जौन देवाया वहाँ, तौन ठेकेदार का होई? तू ओके चिंता ना लियो, ऊ पैसवा जौन देवाया, ऊ पूरा पैसा हमें दे दो। अब बता दियो, बढ़कर ले ले। अच्छा। ठीक है? तब ठीक है, तुहे ऊ रुपयवा दे दी थन। और ओका अपन संभालो भाई, नहीं तो फिर मरबो करे हम। नहीं मारी ना, बता दियो कि बढ़कर ले। हाँ, वो है। ए, तो वो है, तब हमारा पैसा लाओ भाई। अच्छा, ठीक है, लियो। वो पैसा बतिया जौन बवारा। ठीक है, लियो। न, तुम्हें दोनों लड़का दिखा ना। अरे, जे तो तोहार लड़का हाँ, हो, हमार देखो, लड़का। बराबर है। ई कार्य बड़का ना, दलाली लिया थी तेरे। देख लो, तमीज नाम कोई चीज नहीं है लड़कन का तोरे। अरे, अब वो के जाने किस का लिए ये हमें तोरे काम रहा भाई, का पैसा के। दलाली हमें तो ऐसे लागत है, दलाली लिया। दलाली से बताओ यार। नहीं यार भैया, अब जो ना भाईचारा में ना देखे भाई। जाने किस का बात है, अब ओका लीन देन वन्ने का करे। मतलब है कि तो पैसा देखे मतलब है। वो भाई, दोनों मतलब है भाई। तब का? दोनों का मतलब है। ये पैसा दीन है, कुछ काम रहा हमारा। के जाने जौन रुपयवा हम ए, तो एक काम करो। अच्छा, चलो ठीक है, तो खाली बताई थन कि तोहरे 4 साल कंटिन्यू हमें लगा रह गयो। अच्छा। तो 500-500 के 2 किलो नोट कमाबो। ए भाई, तो पैसा तो कमाए के भाई ज्यादा। हाँ। किलो के हिसाब से पैसा कमाओ। भाई, हमें भाई पैसा जरूरत है। तो एक काम करो, ज्यादा बात ना करो, लड़किन का तुरंत बैग तैयार करो, तुरंत भेज दो। हाँ, ठीक है, बैग लाओ। आधार कार्ड लाओ। बैग लाओ। हाँ, बैग लाओ, बैग लाओ। तैयार करो। रास्ता में ऑनलाइन टिकट कर दियो। हाँ, ठीक है। बैगवा पैक रहा 4 दिन से। हाँ, तो ठीक है, लाओ। भाई, तब लेके आओ। हाँ, लाओ, लाओ, बैग लाओ। तुम जाओ, बैग लेके आओ। बैग लाओ। हाँ। हाँ। अपना बैग लाओ। रास्ता में टिकट मार दियो। बिल्कुल। मार दियो, चाहे जैसे मार दियो, चला जाइए। तई में ज्यादा रुपया लागी और का हो। ठीक है। चिंता नहीं करना दे। हाँ। चलो। हाँ, तैयार पिंग ना थे, चलो, चलित है। हाँ, ठीक है। टेंशन ना लियो। ठीक है, ठीक है। हाँ, अब अमीर हो जाबो। समारो भैया। समारो, ये सुधार देबे ना। हाँ। तोरे साथ। पैलगी उलगी करो, आओ, तोरे निकलो यहाँ से। खुश रहो, खुश रहो। चलो। खुश रहो बेटा। ध्यान रखियो अपन। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। दूध दही तो खाओ, खुश रहो बेटा, खुश। टेंशन ना लियो तब तो। हाँ। अरे, ज्यादा ना बोल, बड़का ना। खुश रहो, खुश रहो। मान लड़के आज जात हमें बड़ी दुख है बाबू। अरे साला, बहुत जुल्म होइ गवा, मलौस में लग रहा आज। अब आज बड़कना हमें परदेस भेजवा दी। सोचन ना काल जाब परदेस आराम से माल से मिलके, लेकिन का करी, बप्पा के सामने बोली ना पाए। अब तो जाए के परी। बड़कना लागत है दलाल निकर के भाई, कौनो दिन हमरे फंदा में आई ना तो बहुत मारब का। अब जाए तो हम का करी भाई, जाए के परी। अरे आइयो भैया, चलो भैया, गड़िया खड़ी है भैया, जल्दी आओ। अरे आइत हन यार, गरमात का हो यार, हमारे घरे जुट का है यार, का अरे बताइए तब यार। भैया यार, जुलूम है क्या भाई? घरे अटका रहा तो वैसे काहे भैया? अरे यार, पर्सनल प्रॉब्लम है भाई, अब का बताई तुम्हें यार, दिल का प्रॉब्लम है भाई। दिल के प्रॉब्लम है भैया, तू घरो तो देखो यार। अरे का करी, बप्पा पठाई दिन जबरदस्ती, अब का करी भाई, चलो भैया। चलो, वो बहुत मिल गई है भैया, हम जान गए तुम्हारी परेशानी।